ए चंटू, ए चंटू, रख, रख कौड़ा, अब रख। रख। अरे यार, रख के, इतना ले, इतना ले, इतना ले। एक ढक्कन, एक ढक्कन, मंटू, मंटू, एक। बेटा, आ गए तुम्हारे बाप। पियत पियत हमका लागत बा एकदम खतम होई का? सरवा दरुइया बहुत जल्दी खतम होइ जात है। का जानी कितना एमे भर रहा था, खतम होइ जात है। रच के, रच के बा का, रच के। जाए दे ना पिए भाई। अब खतम होई कि कवन जुगाड़ बनाई? ई तो मान ला अपने मेहरारू के नुकरा मका बेच के लइ आए रहे दारू ले। अब कहाँ जुगाड़ बनाई, काऊ बेची? अब मेहरारू करधनिया बेच दी क्या? मेहरारू करधनिया बेच दी तब जाई ले फिर एक ब्रांड। लेकिन नहीं, ओको बचाए रहा, ओको बचाए रही, अगले दिन काम दे। मेहरारू करधनिया अगले दिन काम दे। और कहू सोची, और कहू सोची। ओहो, बघेलू के बेटौना आइ बाटे परदेस से, हमार दोस्तवा, बहुत पुराना दोस्त आए। उ का जान पैसा कमाए के आइन बाटे, खूब पैसा कमाए के आई बे। चलत ही ओसी जुगाड़ बनाऊ, तब ले मेहरारू वाला जौन बचा बाटे, मेहरारू बचाए रही। ओकरे बाद चली ओसी लेई और उनका लिया के जाई बहकाई के दारू के ठेका पे दारू ले ब्रांडेड और दोनों जने पीबे। ये ठीक ही रहे, मेहरारू वाला बचाए रहा हमने, तो ठीक रहे, मेहरारू वाला बचाए रहा, जैसे कहूँ गाहकी न मिले ना, तो मेहरारू एक बेचा। ये ठीक ही रहे। का हो दोसे? का हो? कब आया हो? आज होइ गया, एक हफ्ता होइ गया है। एक हफ्ता होइ गया है? हाँ। अच्छा, अच्छा, तब तो अबकी खूब कमान होबा ना? कमाने न का, गर्मी के नाते कम कमाई पाए हैं। अरे यार, शहरों में गर्मी पड़त रही। अरे परे ना यार, एकदम होती तो और मजे जने से बेहोश होइ जात रहन। हम तो गई अपने खाली गाँवे में इतना गर्मी पड़त बा, शहरों में पड़त रही गर्मी। और का, पूरा गर्मी पड़त बा। हाँ। अच्छा, पूरा हमका लागत देशवा में गर्मी बा, पूरा देशवा में ना? हाँ, पूरा देशवा में बा। अच्छा, हम कही अलग-अलग एरिया में अलग-अलग माहौल होए। नहीं यार। चला, बात पूरा छोड़ा, ई बतावा, बहुत दिन बाद आई यहाँ यार। हाँ। कहो चला ठंडा गरम होइ जाए। ये ठंडा गरम? अरे, जैसे पुराना काम अपन से करत रहे, चलत रहे हैं, लइके व्यवस्था बनाई के चोराई चोराई के। अरे वही। कहाँ हो? भुला गए यार, इतना दिन रह गए, बताओ। अरे ना यार, भुला गया। अबे तोका 5 साल का रहत भाई, भाई तू भुला गया। हाँ, बतावा। अरे उ दरुइया, दरुइया। का यार, दारू के बात जिन कर हमरे आगे, दारू वारू छोड़ दे, दारू के बात जिन कर। अरे यार, छोड़ दिया, हमारा तो पुराना लंगोटिया यार रहा, कैसे छोड़ दिया तू? दारू ना पीते यार, दारू ना पीते, दारू के बात जिन करे। अरे दारू ना पीता, लेकिन आज जानता है तू इतने दिन बाद आई यहाँ, चला आज हमइन पियाई दे। अरे यार, कहा था दारू ना जिन ला, दारू से हम 1 किलोमीटर की दूरी पर रही थी। अरे तब चलबा साथे ना, हाँ। पिए लगबा और साथे पिए हम ना, बहुत मजा आए। बहुत दिन हो गए पिए। आओ कुछ कावा खियावा, खिया दे, लेकिन दारू न पिए पे बता दे। जा यार, कब छोड़ दिए तू दारू? इतना बढ़िया दारू रहा था, तू दारू छोड़ दिए, पूरा चीज छोड़ दा, पूरा चीज छोड़ दा, मेहरारू, लड़किया, बच्चा, गोरू, चौरा और खेत बारी पूरा छोड़ दा। अरे। लेकिन दारू तू कतई जिन छोड़ा, दारू छोड़ा के ना चाहे तोका। जब भैया हम छोड़ देन, का करी? दारू पियत रहे, आई घरे कतहूँ, वहीं गिर जाए, वहीं गिर जाए, वहीं गिर जाए, कौनो मतलब नहीं। दारू ना छोड़ के चाहे यार, लेकिन जानता है तू, चला यार, आज मौसम बनाई जाए, बहुत दिन बाद आई है, इतना कमाना है, कुछ खर्चे के इधर जान, हम तो अब लंगोटिए यार आई, बहुत दोस्त आई, अपन से जिगरी दोस्त आई, अब चल जाए यार। नहीं यार। अब चली यार, धंधा करा तू यार। का, सिर्फ एक ही ढक्कन ले, हम बता देते ही। हाँ, चला तू एक ही ढक्कन ले लिया और पूरा ढक्कन हम पी लेबे। हाँ? चला। चला आओ चली। चला। चला यार, इतना पैसा कमाना है, कुछ हमारे ऊपर खर्चा ही कइ देबे, कौन हुआ बहुत खर्चा कर दिया। आओ चली। ठीक बा, चल, आओ चली, चल। ज्यादा कहाँ आवा, 50। चल, आओ चली यार, चलो। आओ, यहीं बैठे। यहीं आड़े, आड़े बैठे, आड़े बैठे। देखा था, ब्रांडेड वाला, ब्रांडेड वाला मिला बा। ए यार, ई तो 8 आना है। या देखा यार। हाँ? 8 आना। एटीएम आ या 8 आना पगलैया का? हाँ। ये तो भुला गया, ये कुल भुला गया का तू? हाँ, हाँ। अच्छा, वही रात रात दारू वारू कुल बंद कर दे रहा का? अरे, दारू बिच्चो ना पिए थे, बिच्चो। हम जानते हैं, मेहरारू रही सबको ना, तभी ना पियत रहा तू। अरे, मेहरारू नैहरवा में रही। हम वही गए रहे ना, हमको इतना लागे कुछ पिए के मन ही नहीं कहा दोपहरी। हमार मेहरारू बा, लेकिन जानता, हम अपने मेहरारू के जो सामान बनवाए रहे ना, कुल अब धीरे धीरे बेचत रहे। हाँ? हम बेच बेच ना दारू पी के मस्त रहे थे। अरे यार, कुल बेच देता, कमा हुआ। खाली भगवान इतना न कराए कि मेहरारू बेचे के पड़ जाए। अरे राम, हम तो कहा दरुइया हमरे के यहाँ तू छोड़ दे। यार जानता, हम सोचत हई पूरा दुनिया छोड़ देई, घर दुआर छोड़ देई, मेहरारू लड़का बच्चा छोड़ देई, लेकिन दारू छोड़े के मन ना चाहते। कारण क्या है, इतना प्रेम होइ गया, इतना प्रेम होइ गया, इतना हम मेहरारू सुना दे बाटे। यही नाते छोड़े के मन ना चाहते और सोचे तो पूरा छोड़ दे, लेकिन एक ना छोड़ो। चला खोला एक पैग मारी। एक, हाँ, आओ पी जाए, ओकरे बाद देखा मौसम बन जाए ना, बहुत तगड़ा लागे। ई तो बहुत कड़वा लाग बे। लागे ना। तब की, तब की। ला, अब ना पियब हम। हाँ? अरे यार, नटइये फारत कहीं जात बा। ए, और पी ले, और पी ले। अब ना पियब यार, कहे रहे ना, मैं कई लेकिन ई तगड़ा वाला है। हाँ, हाँ। पैसो ज्यादा खर्चा होई का है? 211 रुपये का है। 211 रुपये। हाँ। और जानता है, 211 रुपये में खर्च किए और 211 रुपये हम जान ला 4 रोज चलाई। ओ। 70 वाली वही ले, 70 वाली ले, एक दिन 70 रुपये, एक दिन 70 रुपये, एक दिन 70 रुपये, एक दिन 70 रुपये, हाँ, 70 रुपये। है ना? 70-70 खाई तू पी। चल, कौनो बात नहीं, आज ब्रांडी पी ले। अरे बस करा राजू, बोतलवा खा लेबा का? का? खतम होइ गया, खतम होइ गया, देखता। खतम होइ गया? हाँ, तू राजू बोतलवा पी डरबा, ये चढ़ गया, अब इन्हें चढ़ी का हो? लेकिन यार समझ में आ गया कितना जल्दी खतम होइ गई। अरे यार, नया आई नहीं सरवा, अंदरवा चलत चली जाए, लखवर में चढ़ गया तो का पता ही नहीं लगे कितना। यार, ये खतम होइ गई। अच्छा, अब यार, लेकिन मन ना भरा हमार, तब खतम होइ गई, लेकिन अबे तक चढ़ा ना रखते। धीरे धीरे चढ़े हूँ, इतना तेज ना चढ़ गया है। धीरे धीरे चढ़े? हाँ। यार, हमका एक ठो देवा, एक ठो देवा। एक किलो कैसे देवा, जितना कैश ले रहा है, हार्ड कैश, कुल खतम होइ गए। अब ये फोन पे बा। ये हार्ड कैश और नरम कैश ही का हुआ है? हार्ड कैश, नरम कैश नहीं, फोन पे जौन ऐसे दिखाई नहीं जात, स्कैनर ले वाला, उनमें हमारे खाता में कुल पैसा बा। और जौन ले रहे 200-250 रुपये, वो एमन कुल खर्चा कर देन, जौन लगे ले रहे। जो नोट ले रहा बा, हाँ, हाँ। ओका का कहत हैं, हार्ड कैश? हाँ, हाँ, सही, सही। अच्छा, नोटिया वाला हार्ड कैश और जौन खतम रहा है को का बंद कैश? अरे यार, फोन पे, फोन पे। अच्छा, वो अंदर रहत है, वो फोन पे, मतलब, तब फोटो दिखाउबे, तब निकले पैसे। वो फोटो ना दिखाओ। जा, जा, तू परदेसी आ, हम ना समझ पाओ। हमका खाली दारू के व्यवस्था करा, दारू और चाहिए यार। जुआ का तो करता और रुका रहा राजू, जौन अपन दोस्तों ना आइबे, उ आम तोड़े गए रहन, आम तोड़ के आइब, खूब पैसा कमान बा। ये चंटुआ का? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, उनकर बेटौना राम के देरू के। हैं? हाँ, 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 उन्हीं के। अरे, तब तो चला, उन्हों खूब कमाए का आई है ना? हाँ, खूब कमान है। चला, उन्हों चूना लगा जाए, उन्हों चूना लगा जाए। चला, चला। आओ चली, आओ चली, चल तू। उठो, उठो, उठो। अब जागत बने। अब जागत, अब एक्कौ चिरई जहाँ पहुँची तहाँ ओका मार खाई जाऊ हम। हमार धान इतना नुकसान करत ही ना, हमहिन जानी थे। धई देते फिर अब पी गई। लखत रही है वैसे, हमार धान आपन लखत रही। ये बाटन खेतवा में, बाटन खेतवा में। चलाओ चली। खेतवा में बाटन, भकाओ। का हो चंटू? ओ चंटू। बैठे। अरे बैठे। और वो अम्मो तोर कब आया? अरे यार, देख, न्यारी कहीं के। साला आम तोड़ के लाए, अमोस तो से सबसे का मतलब बा? खूब पैसा कमानो बा ना? यार, सूरत में जानता है, आम जब तोड़ के लाई आए, तो ओकर दे दी मेहरारू खात बा। ओकरे बाद जानता है, चूटा माटा इतना सारे लाग रहा था। घरे जानता आम लाई के आए, घरे वाले आम तो चौहकत हैं, लेकिन हमका न चौहकइ देहेन आम, तो न हमका घरे रच के रहाई देहेन। फिर तैं जा तुरंते, बाबू, तैं तुरंते जा, बेरन रखा है, बोए छिटे, ओकर चिरई खात हैं। अब बताओ, खटिया एक कथरी दे देहेन, जा वहीं ओलर के देखा। अच्छा, हम सुने ही सूरत में खूब पैसा कमात है ना, जे जात है सूरत में खूब पैसा कमात है ना, हम तो रहत हैं। ठेहुन कमात है, ठेहुन कमात है। अरे यार, हम सुनित है 30 लाख, 20 लाख ऐसे ऐसे पैसे कमाए के लइ आवत हैं। एकदम मूर्ख है यार। 30 लाख, 20 लाख, 50 लाख, वो लगावे के परत पहिले। जैसे जे लेहे रहत बगिया, समझा? अब बाग ले रहे पे तब लगावा जात है, तो वो मिल जात है, ऐसन कौनो बात नहीं है। अब मनई जौन लगा रहत है, उनका मान ला 10-20 हजार दिहे जात है, ठेहुन ये दुनिया का माटा सारे चाप के बहाई देत है। अच्छा, सारी बात छोड़ा, ये बतावा, बहुत दिन होई कि तोसी माहौल बनाए, माहौल और बनाए जाए कि नहीं? कैसन माहौल, राजू? अरे इनका समझावा यार, भुला गइन का है? भुला गइन का? अरे जवन हमसे जात रहे अड़वा नाई। पहले जवन सथवा रहत गए, तब चली वहीं, वहीं। अरे कहाँ वहीं? पुलिया निचवा बड़की जवन बनवाए रहेन। अच्छा हो, हाँ। हो, जब अरहरिया में छिनरइये करे जात रहा। अरे यार राजू, तो इनकर पुराने दोस्त सोचबा, पुराने दोस्त सोचबा। तब राजू? हम ही कहत ही, जवन अपने साथ जात रहे। ओ, भाई, गया था तेरी कहनी कि जवन गन्नवा तोड़े जात रहे, तोड़ के चुराए के ले जावत रहे, चुभत रहे, चुभत रहे ना? अरे, तब इनका समझावा यार, इनका समझावा। तब राजू? अरे, जवन जात रहे, खेतवा पर से लाई के, पियत रहे दरुइया। अरे, दरुइया, राजू, दरुइया। देख मतलब पूरा तब तक बोलेंगे, तब तक समझ ना पाऊंगा तू। इशारा ना समझता। यार, सुना पहले बात ई बे, ये बतावा, खुल के नाहीं बोल पावता, ये कौन मेहरारू सेहरारू है? अरे मान ला कहू बा, सुनता ही होए आड़े से, बहुत जन सुनत रहा सन, जानता? सुनाई दे, हम सोचे इतने दिन आम चोहकत रहे, हम कही अमवा के बात होत बा, गन्नवा के बात हो, दारू में पिए के ना मिलत, बहुत कम ही मिलत। चला देखा, तोसे आम ना मांगा, वही चला दरुई के व्यवस्था बनाउता, चला पी जाता ही। बहुत दिन होई बाटे पिए तोरे साथे, और तीन जने बटबू कीन, चला पी जाए फिर। दारू न पिया भाई, दारू दे न पाऊ हम। अरे यार, ऊपरा बैठ, इनका समझौता कहाँ है? बहकावा, बहकावा, बैठ। जानता हो टंटू, कहा था यार कि पिया देता यार, एक ही घूंट पिया तब। नहीं यार भाई, इतनी मेहनत से इतना बड़ा बड़ा सारे चूता रहते हैं, चाप बहा देते हैं। मैं जानता इतनी मेहनत से पैसे मिले थे, हम दारू सारू न पिए पाए, दारू न पिए पाए भाई। अरे, इतना पैसा कमाना, चला, 100-200 रुपये खर्चे हो जाए, कमन हुआ। हाँ, रोज रोज ना पिए यार। अरे, तो रोज रोज थोड़ी हो। अब इतन दिन बाद आई है, अब आज भी कहता ही है, चला आज पी I. दई दे यार। रुका यार, वो हमारे का ना चिरई आ गए। हर, हर, अरे, ओकर छोड़ा, चिरैया नहीं। हाँ, हाँ, उ गई, गई। गई, गई। ओकर बात छोड़ा, वही दरुइया वाली बात करा। राजू दरुइया, एक काम करा, रिच रिच भाई पियाई देब, ज्यादा ना पियाई। हमसे रच रच पीबे करे। रच रच, रच रच चला पियाई दे। और हाँ, चला ठेका पे रच रच दे दिए, ओकरे बाद हमसे मजन हो गया। चल ठीक बा, रिच रिच देते ही, ओकरे बाद हम दे नहीं पाउब, समझे कि नहीं? हमका लागत बा लगे रखे हैं का? हमहू के लागत बा यार। हाँ, लागत बा लगे। लेकिन तू छोड़ दिए जरूरी है ना, हमका लागत ना छोड़े हैं, तभी रखे हैं। हाँ, हाँ। चला, चला, तो थोड़ा थोड़ा पी जाए, चला। ए, निकाल। भसर भसर तू सब मचाया यार, गर्मी इतना पड़त है। ए, निकाल, थोड़ा थोड़ा पी जाए यार। पिए यार। तब रखे यार, पिया, वा। ब्रांडेड वाला लाई आई होगा ना? कहाँ रखे है, कहाँ? ये निचोड़ आया का? है, एकदम चूतिए क्या? नींद भरे चीज भाई यहीं डायर आवे। अच्छा, तो कहाँ रखे है? ए, खटियो के निचवा रखे हैं, खटियो के निचवा। हम देख ली, देख ली, खटियो के निचवा। देखा सारन मोची के नहीं आ जूते पर आए। इन्हें सारन बेवड़ा मनई दरुइये पर आए। ये पियाई दे ना सारे घेरे नहीं, घेरे नहीं। दे दे, दे दे, दे दे, भी मंगवाई नहीं सारे, आज ही। अपने ए, मंटू यार, दा, मंटू रे पियावा यार, दा। अरे, ज्यादा चढ़ गया बा का? अबे पिया ना, चंटू ना हुआ, इनका देर ना आया ये। एक, सुना, एक काम किए। हाँ। अरे यार, ये तो जौन तू कहत रहा 8 आना, हाँ। वही वाला ये ना ले। ये का कहता? हाँ। 8 आना? ए नहीं कहता। तो ना पढ़ाई कबाऊ गवाई है, तो 8 आना, 8 आना सोचो नहीं के, ये आए 600 रुपये, 600 रुपये, तो पता बात हो का? इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000। कहे रहे, दोनों सारे एकदम अनपढ़ ही है। ये पढ़ाई जाए तो अराही में बैठे तो रह गया। देखा, हमें लिखा 13,900, 13,900 रुपया लिखा बा। इतना महंगा लागा, चला कौन बढ़िया ना, बहुत तगड़ा बा। चल, तोहन के कौनो बात ना, पैसे तोसी सबका, मतलब पैसे से हम लाई। हाँ, पियो, पियो। ला पिए। एक काम करे, पानी नहीं आई नहीं। बिने पानी के मारे के पड़ी। पानी के। हाँ, हाँ, मार दे, मार दे। सारे तोहन बड़ा पक्का बेवड़ा है, जान दे। ले बस मार ले तुम, ले। कहो, तू तो छोड़ दे रहा है, तू रच रच कमाई पिए, हम तो अरे पी दे। यार, मूड बनवाए दे रिके, अब एक पीन ले, रिके और पी ले। तार मेहररुआ आए ने, मारे तार जो नहीं नुकुरवा निकला ना, छोड़ दिए तार। यार, पीता तू सब बकवास ही करबा। बस, बस। अरे, तो बस करा जाबा, पाए यहाँ फ्री के, भाई रेले आ गया। अरे यार, बहुत मिठात बाटे ई। यार, बढ़िया दारू, बढ़िया होत है, इसे मिठावा ही करे। अच्छा, लेकिन इतना दारू पी, लेकिन मिठास नहीं, ज्यादा मिठास। यार, बढ़िया रहे तो मिठावा ही करे भाई, एमे चीनी डाल। यार। ए, अरे। बहुत ज्यादा चीनी डाल देन का? काहे? काहे न ज्यादा चीनी? बस कर सारे, बस कर। नटैया फारत तन यार राजू। ए चंटू, ए चंटू, रख, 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 अब रख। अरे यार, रख, इतना ले, इतना ले, इतना ले। एक ढक, एक ढक, एक ढक। मंटू, एक ढक। तो ना यार, रेरकई वाला काम साले पहिले वैसे रेरकत रहा, अब साले रेरकत मंटू, एक ढक्कन नहीं दे, ये तो तार घट नहीं जाए, एक ढक्कन नहीं दे। एक ढक्कन दे, एक। हाँ, मंटू, एक ढक्कन। अरे यार, ये तो एकदम ले। ये यार। बस, बस, नहीं दे। यार, अड़काऊ गए, एक ढक्कन देता। ला, तू ले। ए, बस कर। सीधे कितना हम एक ढक्कन पी लेत बस। ना, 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 बस, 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 बस। ए, मंटू यार, रह दे, रह के। ना, पहले हमार बात। मंटू यार, मंटू अरे यार। यार। अब देखा दोस्त आपन है ना, ए, बहुत। अरे अब यार। आज कमाए लागे तो बहुत, बहुत काम टाइम दे। सुना, इतना जाए जाबा। ई देखा, बढ़िया ब्रांडी डाल। धीरे धीरे जैसे हवा पाए, वैसे सन सन, सन सन, सन सन चढ़वाई करे। अरे ज्यादा पीने जाबा मैं, यार। ओंड बोंड हो गया जाबा। गर्मी, आहा, ये गर्मी वैसे ना चढ़ता है, पता हुआ था, लोंड पोंड हो गया। एक काम करा, तू सब जा घरे, जाने, अब चढ़ गई, पहले से ले ले रहे, अब ले ले रहे। इनका चढ़ी, तोड़ चढ़ी, तोड़ चढ़ी। जनात बार इस तरह से मुड़वा घुमावत बा। हमका, अरे। हमारे बाबू कहे हैं, ओख रखावे के। अब तो सब हम ओख रखावे। ए, हमने नहीं। हमारे मुड़वा जैसे ऐठे तो ऐठे तो बात। ऐठे तो हमारा बाटे, अब हाँ, पिछला हम, पकड़े रहा। हम का बात रहे? धीरे धीरे हवा पावे चरे, चरे। अरे, अब ये हमका बाबू कहे हैं, ओख रखावे, ओख। गटाइया जैसे ना, छोला, छोला, छोला। छोले ना राजू। ए, हाँ। वो ससुर नहीं के मजा आए। पाया। अरे भाई, फिर एक बार मजा मेरे आ पानी गए। के। अरे भाई। ए, और चला पी जाए, और चला पी जाए यार। हाँ, मजा ना आया और, मजा ना आया और। अरे। सारे गरिए पर पी के सारे उल्लो अंडो ये। हमें बाबू कह रहे नू रखावे की। हम